काव कही दीदी, असाइत एतना काम भदरान बा, इकट्ठे दुई पर्ची आइ गे बा। का करी ले, छिले छोले वाले मनई मिलते नाहीं हैं, घरहूँ बहरहूँ कुल अकेले मरे के परते, का करी ले। हाँ, हाँ, उहे तो। नाहीं, गउँवा भर में कईउ पर्ची आइ गे बा ना, कईउ जने के तो मनई बँटि जातिन, केतना केकरे के छिली, सब अपन अपन काम से ही जात है। इनके मोटकनों के बात ही नाहीं वराई, एतना भूख लाग बा, फोन पाइ जाए तो देखो केतना गड़िहैं बा, केतना घंटा तक। मारे भूखी जीव जात बा, भूखी के मारे उँघइयो नाहीं लागत बा। केका कहत हो? अरे ललका दखिनहा, अरे ललका दखिनहा तो जाबे करत ही, लेकिन अब उहे बा ना, केहू के चउआ चांगर है नहीं, बाड़ी बूड़ा केहू के है, केहू के एक ठो पड़िया बाटे, केहू के एक ठो गाय बाटे, तो केतना के कोयर भूसा केका लागी? नाहीं दीदी, बड़ा नरक होइ जात है। अब अगले साल वही सिरका उरका भर के थोड़क बोआई देब। बड़ी सांसत होइ जात है, मनई वनई मिलबन करतीन, अपने कुल करे के परत है। छिलो छोलो का लादो पहुँचाओ, बड़ी नरक होइ जात है। अरे और आपन कहो हाल चाल, लड़की पड़की ठीक ठाक हइन? नाहीं, ये दाल भात धरे ही हुअत बा, तरकारी काटे बैठी रहेन, तब तक फोन आइ गे, हम कहन बतुआइ ली तनके भर। सारा दिन तो ऐसे फुर्सत नाहीं मिलत। अब राम जाने एतना जोर रिस लागत बा एकरे ऊपर ना, ये मना कहत बा चला जाई चौराहा पे कुछ खाए पी के चला आई। केका पूछत हिउ? भैया? उहे पराइन भैया, भैया कोनो काम अगो उतबो करते? इन्हें सोचिए कि अच्छा लाओ खेते बारी चला जाई, वही तनके देखी ओखी, जेतना मनई यहीं छिले ना, एक एक बोझा में 10-10 उखड़ी बांध के लेके जाइए, लेकिन इन्हें कोनो पता नाहीं रहत है। अइसन बाय हमार बात यो, हमार हाली चाली ना बतावा करो केहू से, जानियो, आपन बतावा करो। जेका हाली चाली पूछे के होई ते हमरे लगे फोन कइ दी, हमरो लगे मोबाइल बाय। अरे बोलिहैं काहे नहीं, बोले खरती तो अँखिया खुली जात है, लड़े के उतारू भइन, बैठा हइन लड़े खरती। एक जोजन होइ गए न खाब बनावत, अबिन बना नाहीं। ठीक बा दीदी, धरो जाओ, ये बनाई दी, भुखान हइन, जाई बनाई दी खाए। हाँ, हाँ, ठीक बा, और हालचाल ठीक बा। हाँ, हाँ, किहू फेरू, किहू। बैठ के तब से चुल्हिया ताकत हो, अक्को तिरिन यहाँ से ना उसका काव कि यहाँ से मत, अक्को तिरिन हिलाई दी। काव करी, काव करी, तनके बताओ, हम खाब बनाई का हम? बाटे तो तार मुँह खाब बनावे लायक। खबे बनाओ बिना बाज आवा, लाओ साग पात नहीं काट उट के दे दी, खाली चौंकई भर करा है। काहे काट दी, बनाए ना दी? हाँ तो बनाई देबो तो का होइ जाई? का ताकत हो खड़ा होई के कचकुचवाएस? लौकी काकरा ले आयो है? या साइत लौकी तरकारी खाई जाते? काहे पे लिखा रहते का कौने साइत खाई जाते? 5 रुपए के तीन ठो मिलत रहा तो ले लिया ना। सस्ते तो हरबे करथो कुल जगह। हाँ, सस्ता के चक्कर में तू मिल गई है। जिंदगी भर बूझे खरती। इतने मजे से कहने का सुनी लियो, अब कोनो काम के बात के होई तो ना सुनाई परत तोहरे। अइसन बाय, यहीं बनाओ और खाओ। हम जाते चौराहा पे, हमरे मारे भूख के लाग बा, कुछ खरीद के मुई खाई लेब। 9 जोजन इनके खबवे नहीं तैयार हुई, मारे भूख के पेटे में चूहा कूदत है हमरे। तोहरे पेटे में बहुत चूहा कूदत है, एक दिन ले आओ सल्फास खाई लो, कुल चूहा मरी जाए। कहो मोटकनो, तू हमें उल्लू समझे है, इतना होशियार हम हई। जिज्जी कलुआ है भैया? नाही हो, वही देखे ने चकरोडो साइकिल चलावत रहा। काकरे कलुआ खेरत हियो? का करे नाही हेरत ही, आज मिल जाए, आज ना मार दिया, बैठी बैठी जाई, आज मरी मुराई जाई है मैं। काहे हो दखिनहा, काहे इतना जोर रिसियानी हो? काव कही जिज्जी, काव ना कही, आज ना मिल जाए, आज ना लतवन मुकवन अच्छे कचरब हम। लोआ भर पिसान पुआ के धरे ने, जैसे धरे ने वही रहा है, हम कहने का रखावा कर चली गए ने गोरुन के कोयर डारे, तो देख आहे कुकुर लइके कुल रोटी भाग गए है। एक रोटी नहीं छोड़े, बाबन चली फिर से बनाई। काव कही ले बहिनी, कलुआ राम जाने बड़े हरामी होई गए बा। अरे तो जानत ही कुकुर यार बार घूमा करत ही तो तुम्हें धई के नहीं ढंग से जाए के रहा, कलुआ भरोसे छोड़ दी हुए। नहीं, इनके उनके घर के काम का करे कही दो, घर के एक तिरिन नहीं करते। तनिका भर कहे नहीं बैठा रहो, तनिका भर नहीं बैठे, बस खाई के भाग लेते घूमे। अब उन्हें घर में दिए बनाई हम खाब, बहर में जाए खाए, जहाँ करत ही वहीं जाए खाए। भाई दखिनहा देखो, हम में ना सुनाओ, जेकर करत होइहैं, तेकर करत होइहैं, हमरे घर के एको तिरिन नहीं करती। भाई देखो, हम केहू कहत नहीं है, हमरी रिस लागी तो हम सबके कहब, जे जे ओसे काम करवावत है, कि चिढ़े नहीं में। भाई दखिनहा, अइसन तू नहीं सबके कह पइबू, जानू। जात है आज मिल भर जाए में, आज उनका सनिच्चर उतार देब हम। जाओ तो लड़िका पड़िका हो सनिच्चर उतारो चाहे अतवार उतारो, हमसे का मतलब परी बा। अब जाओ ना, बैठो, दलिया भात होई गवा, खाई लो तब जाओ। नाहीं, रोटी सब्जी खाब हम, दाल भात नाहीं खाब। अइसन भाई नौटंकी ना करो हमसे, जौन भय बा तौन कल्लम खाई लो और जाओ। चलो बैठो, तब थोपलावत है। आय, ई के हुए? अरे बस करो, सुन लिहन। अरे ललका, ई कहाँ जाती हो? जात ही चौराहा चाय पिए, चलबो? कहाँ बैठे भी बड़कनू गागवा? लाओ हम चलाई ललका, तोहरे दुई जनी बैठो पीछे। हल चलो हम चौराहा घुमाए लाई। लाओ ललका, तनिका हमहू चला के देखी। हे झिनकू बप्पा हे, तनिका तू घरे रहो, घर रखाओ, और हम जाती तनिका चाह पी के बहाल देना चौराहे पर से आवत है, ठीक बा? ई बताओ मने अब तुम्हें ये कुल काम रही है बा, नाक कटा के दे दिए वो, चौराहा जाबू चाय पिए तो क्यों काव कही? चला हटो किनारे बैठे दियो। ठीक हो भैया बहनी लोग, आज साइकिल मिलावे तो हमरे सब जाते ही आज चौराहा चाय पी के तब आइब। वीडियो निक लागो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करत ना भुला जाओ। लेके चेहरे पे स्माइल कर लीजिए मेरे चैनल को सब्सक्राइब।